ये बड़की जीजी, यहीं रहाइस बाटे, एतना गरम गरम बयार चलाला, एतना लूह वाली बयार चलाला, लागत है देहिया जैसे झुसुर जाई, यहीं तनी शांति लागत है। ये जीजी, जो बूढ़ा देख लिहिन ना, तो देखियो का हसर कइहैं अपने लोगन के, जौन बैठी बैठी बतुआवा जात है। का करल जाई? कुछ ना करल जाई, बूढ़ा के इशारा पे नाचल जाई। बूढ़ा अपने लोग का बंदरिया समझनी ना, बूढ़ा अपने लोग का बंदरिया समझनी। और जब हो जब पूरा दिन नचावत रहनी। दिना भर खटा जाई ना, वका बूढ़ा ना बुढ़ंचा ना देखिहैं। और जो 10-5 मिनट बैठ जावा जाई ना, तो वनके आँखी मा अपने लोग ही सुई अस गड़ा जाई। हाँ, तब वो जरूर देखिहैं, और कमवा करत के बेरी ना देखिहैं कि कितना काम करत ही। का करा जाई जीजी लोगे, सास भी कभी बहू थी। अब जतरा ससुइया उनके भय हुई, ससुतिया उनके ससुइया करे हुई, वतरा तो अपने लोग के करबे करिहैं ना। सुने रही कि नाई ललका, बूढ़ा काव कहे रहीन कि जतरा हमार बूढ़ा ससुतिया किहे हीन, ओतरा ससुतिया करबी, तो झोरा उठाए उठाए नैहरे देखाए परबू। हरदम हरदम देखतू नाई धमकियावे नी, ये कही के। लागत है हमार फोन आवत है, कहाँ धरे हैं हो? हमरे अम्मा के हुई। हाँ अम्मा, गोड़ लागत ही। का करत ही अम्मा? अरे हाँ अम्मा, सभे कोई ठीक है, बूढ़ो ठीक है। हाँ हाँ, यहीं दुइनो जनी बैठी हैं मेरे देवरान। हाँ हाँ, सब भले हैं, सब मजे में हैं। और अम्मा, तहार हाल चाल ठीक बाटिउ? अरे अम्मा, अलगजी से नाही बतुआइत है। अरे नाही अम्मा, बहुत मोहाइत है तुहें। और जब बतुआइत है तब मना कहाला कि दौड़ के तोरे लगे चली आई, ये तरह याद आवत ही। अरे हाँ अम्मा, हमार बहुत मन कहत है आवे का, का करी? हाँ अम्मा, अरे अम्मा, तू हमें अब देखबू तो पहचानी ना पैबू, इतना दुबराई गयन है, गलवा वलवा हथवा हथवा कुल झूल गया है, कुल एकदम सुसुक के एकदम काटा होइ गई है अम्मा। हाँ अम्मा, देखा बूढ़ा से पूछी थे, आवे दिहे तो आई जाब, कुछ हमार देहियो भले होई जाई आइब तो। हाँ, गाय वाय लागत ही? अरे हाँ अम्मा, तो रुका, बूढ़ा से पूछी तब बताई। ये दखिनहा जीजी, हम्मे तो बड़की जीजी कौनो लंग से दूबर पातर नाहीं देखात हिन। तनी निहारा तो तू कि मने हमरे अखिया अखिया में कौनो कमी होई गवा है। आ जोने मेर बतुआत हिन, ऐसे लागत है कि केतना दुबराई के कांटा होई गइन है। अरे बिलावज, बिलावज तो उनके फार जात है, बगलिए से एकदम भसकी जात है कपड़ा, इतना मोटान हिन कि ब्लाउज के कपड़वा ही नहीं अटत है। और कहत हिन हम दुबराई के कांटा भए हैं। जा जीजी, कितना झूठी हईन। अच्छा जीजी, तहीं देखो, हमरे तो बहुत मोट देखाएली, तुहा देखो कैसे देखात हिन। जाए देतिउ ललका, मन के आदत हुआ। केतनो मोटाई जइहें, जब उनके my phone आई तो कहिहैं हम झुराई कांटा भइल बाटी। अरे जनती राय कमवा से बचे के मारे कुल मेर कहत हुइहैं हमें कि चल रही अपने नैहरे। अच्छा ठीक बाटे अम्मा ना, अब्बे बूढ़ा अइहें ही तो हमरे बूढ़ा से बतवाए लिहू। और का करबे करब, खेते बाड़ी काम होइन गए है, गोहूँ लाही धान कुल काटिन उठा है, पीट पाट के कुल घर में धए उठा है, का करबे करब। और गन्ना बोआए जात है तो मनई मजूरी ठेका पर बोआ जात है ना। अम्मा बतवाए लिहे तो हम चली आए, कुछ हमार देहिया बनी जाई। हाँ, नमस्ते अम्मा। हाँ, का करत हिउ? हाँ, हाँ, यह बैठी रहन काम काज कइके। हाँ, यही ये खेतवा के लंगिया जौन हमरे नाई है पेड़वा, बैठे के बेंच लगाए है मोदी जी, वही बैठी रहन। अच्छा, ठीक है। तो गोड़वा बहुत पिरात है, तो डॉक्टर का नाई देखाए रहा? डॉक्टर के देखाए दिए कर रहा। आय, भौजी नैहरे गए ही, क्यों देखवैया नाई है? अच्छा तो ठीक है ना अम्मा, हम आई था अब। आय अम्मा, हम आई जाई था अब, हमरे बूढ़ा से बतवाई ली हुई, तो 5-6 दिन खातिर हम ही चली आई थे। ता गोड़वा देखवाई लेब, हमार जेरो आन हुई जाई। कह लियो, सबके नैहरे से फोन आएगा वा झूठे झूठे। अब सब नैहरे जइहें तो हम यहाँ बैठे घास छोलब, ये हम गोरू बछरू करब, हमहूँ चल दियब अपने नैहरे। हाँ, बतवाई ले दियो ललका और मोटका का। देखित है, इनके दुई जनी जइहें पछवा, हम नाई गेन तो काऊ। हाँ अम्मा, अब्बे ही अम्मा से पूछ के ही बस हम बैग वैग पैक कर दीत है। हाँ, हाँ, डॉक्टर के लगे तुम्हें लेके जाब, गोड़वा में आराम होइन जाए। बहिनी हमार फोन वोन नाई आया है, और झूठे बतवा के नाटक करीत है। और जब बड़की जीजी हैं तो हम यह काम वाम थोड़ी न करब, खेते बाड़ी के हमहू निपट दियब की। ई का भई, जीजी कहाँ चली गई दादा? हे जीजी, तनी यहीं बैठो हैं, हम आइत है। ई का बहिनी, दुइनो जनी बतवाए बतवाए सरक लियत हिन। ई कहाँ जात हिन, मामलवा का है? दुइनो जनी के अचानक से फोन आए गवा, दुइनो जनी पहले एक जनी गईन, फिर एक जनी गईन, ई मामला का है? हमें जाए के देखे के परी दादा, नाई पता नाई का होइ जाए। हम यहीं बौरहन निहाइन बैठी रही, चली खेते गोहूँ धान काटिए, चली सरसों पिटाई, महुआ बीनी। अब इनके दुई जनी नौ दुई ग्यारह होइ जाए, हैं, नाई तो लिए के दाएं सभे चली आई हैं। आही रे बाप, या नहीं देखो दादा, बे अगली हैं ठुमक ठुमक जात हिन। अरे, अरे, चली, चली, रोकी। जीजी हो, कहाँ जात हो? चलेन अपने नैहरे। दखिनहा, देखियो भालियो, हाँ, कुल चीज। चलेन अपने नैहरे। जाइब खाए पी के तनी सेहत बनाइब, झुराए काटा हुअन चली जाइत है, तबियतियो नहीं ठीक लागत है। हे ललका, तू कहाँ जात हो? हे जीजी, हमरे अम्मा का फोन आइबे कीन रहा, सुनबे किहू रहा, उनके गोड़ बहुत पिरात है, तो जाइत है डॉक्टर का देखावे। रुकी रहा दुइनो जनी, बूढ़ा गोहराई था, हम जौन दुइनो जनी भागत ही नैहरे, हमें अकेले छोड़ के। चली हम यहाँ बड़ा समारी, रुकी रहा, रुकी रहा। हे अम्मा, दौड़ के आओ, मोटका जीजी और ललका जात ही नैहरे भागी भागी, लागत है कुल गहना वहना कुल धइके लेके जात ही दुइनो जनी, बड़ी फुर्ती जात ही। अम्मा, हाली दौड़ के आओ, हम पकड़े हैं। का रे ललकी, का? तै काहे नैहरे जाए लाग? जब तोहे पता रहा कि हम पहलवा तैयारी बनाए, तो तू का हमरे पीछे पीछे चल गई? हमरे जाए में अड़ंगा डारे लागियो, हैं? वाह देखो, देख रही, अब अम्मा के बुलाए ले, अब ना तू ही जाए पाबू ना हमें, हमें जाए दे चुपाई मार के, जाओ तू घर मा। हे जीजी, तुहाँ जाए क हुआ जा, हमें ना रोका, हमहू जाब। हमरे अम्मा का हमें डॉक्टर के देखावे के है, जानियो कि नहीं, तू ना जाओ नैहरे, ठीक है? तार अम्मा बीमार ना है, तू रुक जाओ, हम आई तब जाओ तू। हम जानी था तई झूठे जाती, तोरे अम्मा उम्मा का कुछ फोन नहीं आए है, जानी कि नहीं? का भे रे दखिनही, काहे तरह कस के गोहराए है? हम चाह पियत रहन, लुटावन बहू खिया, चाहवे पटक के चलियान। हम कहन, "दादा, दादा, का भे?" हमें लाग तीनों जनी झुटियावे लागियो। हे अम्मा, ना बोलाते ना तो बड़ी देर होइ जाती है। देखो ललका मोटका दुइनो जनी जात ही ने, देख लिया, देख लिया, रोका ही है। हे दखिनही, आगे साथ रे, हमें जाए दे नैहरे, काहे रोकत ताटी हो हमें? रोकत नाई है, भतार काटो नहीं कई। जा दखिना, रसरी लेके आओ तो, इन्हन को दुइनो जनी का पेले पर उल्टा टांग तो। लेके आओ तो रसरिया, इन्हन टंगाई तो उल्टा, तब देखी तो इनका दुइनो जनी कैसे नैहरे जात हिन। जब से मझिलकी का पाए ही तोरे दुइनो जनी, हैं, नहीं तो जब हुआ जब वही के भरोसे कुल काम धंधा छोड़ के ससुरे काम हुआ चाहे भाड़ में जाए, हिसवा लिए तो दुइनो जनी अइबू, मुँह बाय बाय बजबू, अपने मायू दादा के लिए अइबू। घर के काम हुआ चाहे ना हुआ, दौड़ दौड़ नैहरे जाए के चाही। जाओ नैहरे तो बताई थब हम, लाओ रसरिया। अरे अम्मा, तू जनती हो नहीं, बड़की जिज्जी के अम्मा बोलावत हिन, काजू बादाम कुल मीज घस के बड़की जिज्जी का पियइहैं, मोटवइहैं, यानी कही अम्मा। हे अम्मा, देख लिया, देख लिया, देखी ना का कहतिन। अब यही लाके झुटिया झुटिया मारे लागब, तब फिर बोलियो ना कि हमरे पतोहिया काहे मारत हो। देख लिया, देख लिया इनके जबनिया, देख लिया। छोटी मिर्चिया बड़ी झारी है, जतनी छोट वतनी खोट। हाँ, हाँ, भतार काटन लोग, तोरे लोग का केहू सही चीजिया बोल दिया ही, तो तोरे लोग का माटे तो लगबे करत है, बड़ा मकमक लागत है। काहे अम्मा, काहे ने नैहरवा जाए देती हो? मैं सीधा हमरे अम्मा से मिलने हमें 2 महीना होई गवाल, जाए देती हूँ। कहो मटकी, अगले हफ्तवा में तू गए रहो कि तार भूतवा परेतवा गए रहा अम्मा से मिले? ये बूढ़ा, हमरे अम्मा तक तो जायु ना, नहीं देख लिया हम काउ कहिए डार बब्बाए। ए बड़की जीजी हो, ए बूढ़ा, हमें जाए दिया और तोरे पचने ही बाजा हमरे अम्मा का डॉक्टर खिया हमें लेके जाए खाए। दुइनो जनी इज्जत से झोरा धर दियो, नाई अब्बा झूठवा पकड़ाए जाई। अब्बा दुइनो जनी के अम्मा के लगे फोन लगाई थे, देखी थे केकर अम्मा केतरा दाएं बोलाए हिन, तो फिर जिंदगी में ना नैहरे के मुँह ना देखे दिए, का जाने रही हूँ। लगाओ रे, देख नहीं फोन लगाओ तो। ठीक आटे अम्मा, लगाई थे फोन, पहले बड़की जीजी के नैहरे लगाई थे। अरे जो दखिनहा हमरे नैहरे फोनवा लगाए दी, तो अम्मा के हमरे फोनवा ना आया रहा। कुल हम ड्रामा करत हन दादा, अब्बे पकड़ी जाब कि तो चली जाई। का करी दयू, का करी, हम तो बड़े मजेदार में फंसन। हे अम्मा, पहले ललका के मम्मी का नंबर आवा है कि तो पहले उन्हीं के लगे लगाई। हाँ, हाँ, लगाओ, लगाओ, दुइनो जनी का अब्बे पोल पट्टा खोली था हम। हमसे होशियारी मनी है, ये का नाई पता कि हम पहले सास रहे, हम पहले पतोह रहन, तब बाद में सास बहन है। हाँ, पहले हमहू ऐसे ड्रामा करत रहन, काम एक जूनी। हम ऐसे सिखाई दुइनो जनी, लगाओ तो। आई रे दादा, हमरे अम्मा के लगे फोनवा लगा दी है, तब तो दादा का होई, भौजइयो घर ही है, जो कहूँ काली कटिनिया फोन उठाए लिहिस दादा, तो हमार जौन बुराई करी कि जिंदगी में हमार नैहर छोड़ाई दी। अब का करी कि तो घूमी जाई यहीं से पाछे, बेग वेग धइ दी कि तो अम्मा के गोड़े गिर परी। हे दइउ, अब हमें तुही बचाओ, का करी दादा हम। तब ना हुए ललका चली जाए, हम नाई जाइत, हम जाइत है घर में बेग धइ दीत है। रहे दियो, हमरी अम्मा से हम बाद में बतुआई लेब ना। ना बूढ़ा, हम जाइत है, बेगवा धइ दीत है घर में। ललका के जाए दियो, ललका के अम्मा का डॉक्टर का देखावा क है। हमरी अम्मा के तबीयत पानी ठीक है, तो हम अपने से जात रहें, जाइत है हम बूढ़ा, धइ आइत है बेगवा। चलो, चलो, चलित है सरसों पीटे। यह लिया, बड़की जिज्जी तो भागी गईन, अब की तो हमहू चली जाई। अब का करी दइउ, हम ही फंसी गयन।